गोबर पाथत पाथत ये घर से हमार जियरा कचाई गई है। दादा, कितना नरक बा हमार। सुबेरवे सूत के उठो, जैसे गोबर काढ़ो, घारी काछो, कंडा पाथो, इहे कुल काम रहत है। ऐसे तो हमार जियरा घिन्न होइ गइल है। एक ठो भतार काटी पतोह बा, उ ताकत नाहीं कि जाए के तनी गोबरा ओबरा कछाई दी। हमरे जियरा क सजैया रहत है। बड़की जीजी के अवजिया आवत है, का बड़बड़ात हिन, चली देखी तो। अरे का हो बड़की जिज्जी, का तू बड़बड़ात ही? का होइगा? कहो बड़की जिज्जी, कुछ बताओ। ई गोबर मूड़ धई के खड़ी ही। अरे का करी दखिनहा बहिनी, ये जियरा कचाई गइल है गोबर काहत काहत। एक ठो हमरे पतोह ही झाँकत नाहीं है, कहत ही जाओ मरो मिटो ही। अब तू ही बताओ दखिनहा बहिनी कि अब का करी, रोज के निस दिन के यह काम है, है ना? गोबर लेके जाई तब फिर पाथी, कंडा सुखवाई, उल्टी पलटी, यह कुल हमार करे के परत है, उहे बड़बड़ाइत है ना दखिनहा बहिनी। अरे बड़की जिज्जी, पतोहिया से कही दियल करो कि काढ़ दिया गोबरा। अब ये वक्त पर तू जाके गोबर काढ़े में बिछलाए कोई घरिया में गिर जाओ, करिया ओरिया चमक जाओ, तब का होई? एक तो तोहर देह भारी होई गया है, इतना मोटाई गई हो, ऊपर से जात हो घारी मुही चाहता में। अरे का करी दखिनहा बहिनी, हमार जियरा कचाई गइल है। एक तो हम चल नहीं पाइत है, वही घरिया में बड़ी नरक होत है। और पतोहिया से लाख कहित है तो सुनत नाई है। पतोहिया हमार राजा ठाकुर बन के बैठल है, खनवा नीक से बनावत नाई है कि खाना नीक से बनाइ दे दी, खाए लिए दो वक्त का। घोर घार के वैसे धई देत ही ना दखिनहा बहिनी, हमन के घर के लीला बहुत खराब बा। सही कहत ही बड़की जिज्जी, आजकल के पतोहिए राजा ठाकुर बन के बैठे ले, आवत बुढ़ियन के पहिले सजाए करे थी। पता नहीं महतारी बाप का सिखाए के पठे रहत है। अरे हमरे पतोहिए केतना खराब कौनो पतोह हइये नाहीं है ना दखिनहा। खनवा इसे नमकवा मसलवा कुल एक्के दाई डाल दी, न भूजी न भाजी, ओका अब पानी मारे कुल डबा डब भर दी। अरे वो खनवा लिलात नाई है। सही कहत ही बड़की जिज्जी, एक दिन तोहरे घर हम खाए रहे, जौन हमें खवाए नाई, कान कौन मेर बनावत ही, कान कौन मेर खात ही तोहर पतोह, कुछ सीखे पढ़े ही नाई।